कबो सपने में ना सोचे रहे कि ई दिन देखे के पड़े। बा दिमाग खराब। नमस्ते दादा। नमस्ते, नमस्ते। और ठीक बा? हाँ, ठीक बाटे, बस ऐसे घूमत टहरत चली आए, हम कहे लावा देखी, हाल चाल ले ली रच्चे। नहीं, ठीक है। हे दादा, सुने एक ठी बात? का? अपने गौना क ना, जौन झंगरू के पतोहिया रही, भाग गए। कहिए भाग है? अबे 3 दिन तो होत बा। एका ना पता है काई केसे बतलात बाटे। का दादा, का सोचत ह? का सोचत है, कुछ ना। हाँ, जानत ह ना, वो बहुत बड़की छिनरी रही, हमका पता होत ना, ओसे हम दोस्ती क हाथ बढ़उबे न करित। बहुत हरामिन रही। बतावा, हमरे सामने कैसे बड़की बड़की बतलात रही, ओकरे बाद यार के साथे भाग गई। शादी बियाह भ रहा, सोचे के रहा ना, लेकिन ओके बुढ़ौना हमका लागत है बहुत बज्ज छिनरा रहा होए, तबे बेचारी भाग गए। कुछ करत रहा होए, तबे तो भाग गए है। केका कहत यह? अरे, उही झंगरू के पतोहिया का, जौन भाग गए। कहत यह, उ हमरे पतोह है। सपना टूटा है तो दिल कभी जलता।